नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है चीज और आलू के बहुते बढ़िया नाश्ता, जौन कि आप सबका बहुत ज़्यादा पसंद आई। तो चलो बनावे शुरू करा जाए। अगर वीडियो नीक लागी तो लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो एका बनावे खातिर 8 से 10 छोटे छोटे आलू है, का हम ले लिहन है, उबाल के एका कद्दूकस कर लेवे। अगर आपका आलू बड़ा होए तो आप तीन से चार आलू ले लो। तो आलू कद्दूकस हो चुका है, एमान हम डाल देबे 1 छोटा चम्मच कुटी लाल मिर्ची, आधा शिमला मिर्ची डाल दिहन है काटी के, और दुई हरी मिर्ची का बारीक काट के डाले ना, आप प्याज भी डाल सकत हो। ई भुना मसाला 1 बड़ा चम्मच डाल दिहन है। तो हम जीरा, मेथी और धनिया, खड़ी धनिया का भून के हल्का दरदरा पीस लिहन ना। 1 छोटा चम्मच चाट मसाला डाल दिहन, 1 छोटा चम्मच नमक डाल दिहन है। और एकरे साथे एमान हम डाल देबे बेसन। तो बेसन एक बांधे करते इस्तेमाल हम करीत है। आप और भी कोनो चीज एमान बांधे करते इस्तेमाल कर सकत हो। तो एका एकदम अच्छे से मिलाए दियो। लेकिन अभी हल्का चिपचिपा लागत है, तो एमान हम थोड़ा सा बेसन और डाल देबे। आप चाहो तो एमान मैदा के इस्तेमाल भी कर सकत हो। तो थोड़ा थोड़ा कइके डालो और जितना में आसानी से बंधे लागे उतना भर बस डावे का रहा। तो ये हम अच्छे से मिला लिहन है, 4 चम्मच हम बेसन डालेन है। और एमहन डाल दिहन है हम हल्का सा तेल। तेल डावे के बाद में एक अच्छे से मिला लियो। ओकरे बाद में हाथे में लगा लियो हल्का सा तेल और यह के अब टिक्की बनावा जाई। तो सबसे पहले थोड़े एक ई वाला पोर्शन ऐसे लियो, मिश्रण जौन हमसे बनावा गा रहा, और एक ऐसे गोल कइके चिपटा कर दिया जाए, बीचे में जगह बना दिया जाए, जैसे कि पूड़ी उड़ी जब भरी वाली बनाई जाती है तो जगह बनावा जाता है, वैसे एहू में बना लेबे। और ये हम ले लिहन है चीज, तो ये कद्दूकस करी हुई चीज है। आप चाहो तो जौन मतलब मोटी वाली चीज आवत है, क्यूब वाली, वह भी इस्तेमाल कर सकत हो। तो आप ओका काट के ऐसे बीचे में रख सकत हो। तो हम 1 छोटा चम्मच एका डाल दिहन है और एका अच्छे से बंद कर दिया जाए। तो आप देख सकत हो कि हम कैसे करी थे, बड़ी आसानी से ही बंद हो जात है। और बस एका ऐसे गोल गोल एक बाजी घुमाए दियो। तो आप चाहो तो इसे गोले रखो, हम एका हल्का सा चिपटा कर दिहन है और टिक्की के आकार दे दिहन। तो एका हम कुछ बनाए लिहन है, तब एका तला जाई। तो तले खातिर हम ले लिहन है कढ़ाई। कढ़ाई में तेल हमार अच्छे से गरम है। एका बनावे करती तेल गरम होए के चाही और आँच का मध्यम रखे का है। तो जितना भी आसानी से कढ़ाई में आ जाए उतना डाल दियो और जब एक साइड से हो जाए तब एका पलट दिहो। और पलट पलट के दोनों साइड से एकदम अच्छे से सुनहरा रंग आवे तक का पकावे का है। तो आप यहाँ देख सकत हो कितना बढ़िया सा कलर आ चुका है, एकदम बढ़िया ई नाश्ता हमार बन के तैयार हो चुका है। तो बस एका हम प्लेट में निकाल देबे, सभी यही मेर के तल लेबे। तो हमार पूरा नाश्ता हम यहाँ तल के तैयार कर लिहन है। बहुते स्वादिष्ट नाश्ता हमार बना है। हम आपका काट के दिखाई कि कौन में लागत है। तो ई ऊपर से एकदम बढ़िया कुरकुरा रहत है, अंदर चीज भरी रहती है, तो एका खाओ तो बहुत ज़्यादा अच्छा लागत है। तो आपका अगर वीडियो नीक लागी तो लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।